के कमाई सरऊ उड़ात है, नाहीं सरऊ खाए भी तो मर गया थे हैं। हाँ, ये सरऊ 1.5 साल से दिल्ली कमाता है और एको पैसे में नहीं दिन, पता न कहाँ करत बाटे। लागत बा ससुरारिये भेजत बाटे। ससुरारिये यार भेजत, हम समझ नहीं पाए कैसे भेजत है। अब ओसे बातचीत नहीं भवा हमरे सबके घरे। उ ओकर लागत पहिले से चक्कर चलत रहा। तबे तेउ नाही तू भेजत पैसे। पहिले ऐसे ना रहा, अब भवा है, जब से बियाहवा तय भवा ने, तब उ कुछ है ना, दिमाग में कुछ चलत रहा। तब कहा था डीजे वाला जे करा, बैंड पार्टी ये कह दे। चला, जब तू कहते ही बैंड पार्टी ये कह दे भाई, और वही में अपन जब ढंगड़ ढंगड़ बाजे, हाँ, अपन नचिए ढंगड़ ढंगड़ कह के। कह दे भंगड़ा डीजे लागी है। और का? पुराने, अरे यार, ओकर नाम ओकर रिवाज। रिवाज, हाँ। हम सोची रिचार्ज कहाँ जात रहे। बाप कमाए बुढ़त हन ना, हम चलते अपन बियाह कइ के अलग कइ देबे। और हम केतना करब, मऊ बुढ़ापा मनई बाद में चुचुक जाब, हमार केहू करे आए ना। हाँ, ई बात तो सही है। और हमार बेटियाँ है ना, वो नहीं करी है, उसके करे ना। चढ़ जी रे, चढ़ जी, चढ़ जी, चढ़ जी। इन्हन बड़ा बड़वा लागत है, इन्हें खिए मिले। अबकी झोला भर जाए, दोनों लागत बा। बोरी ना लाई, एक बोरी एक खा खलाई होई तबहू। चला, कुछ भी होई, मरगो भरे पाई मिल जाए बेचब त। केहू बा हो? कौनो सारन देखात ना है। अच्छा यार, आता। ए भैया, ए, देख रहे गंगा माई के। गंगा माई आयरन मांगे तो का? गंगा माई भंडारा फाने दे दे भगवान राम से। दे भैया। दे। सारी देखा था, काने में लीड लगाए बाटे। और सार सब साइकिल ससुरारी से पाए नया नया जमाई घरे के। ना उसको देखा था, तौन निकले बा। अब मोबाइल ले लीने हैं। और देखा था, और हमरे घरे निकल गए। अन्न ना खाए खातिर दे दे अन्न ना। हे झोलवा का भरे आता? का भरे आता? चाउर दे दे। बियाहे गने घर है। का भाई देबा ना? बियाहे गने के दिन है, और भाई हम दे न पाउब। हमका साफ बताओ, देबा कि ना देबा, ई बतावा। ना देबा। किस रंगिया था बहुत, ना देबा? जाबा बजरिया में बेच लेबा और पाई जाबा और ले लेबा, वो बनो ठेकवा दारू और पिए के बाद ऐसे कर तुरंत हो जाबा। अरे, 51 रुपये दे, गूगल पे करिए यार। गूगल पे होते का? गूगल पे चलावत बाटे। चलावत बाटे। और अरे, तो नहीं, साइकिल कहाँ बाटे, हम भिखारी है। यार, दाई, बहुत गरीब आदमी, खाए खातिर एको ना बाटे। एको ना बाटे। और साइकिल नया ना ले, ये साइकिल ये बेच लीन होता ना, तो का पैसे मिल जाता है। ये झुलवा देखा था, ये देख, हमार बुढ़ापा साइकिल आई हो, बेच दे, का हमार रह जाए। तोड़ सब देखा था, इतना बढ़िया घर और बनाया। 1000 वाली ब्लूटूथ लइके अरे साथ देखा था घड़ी के, वाह, 500 वाली। अरे ब्लूटूथ ही गिरे पाए रहे राजू। भीख ए मांगबे यार, करे। ए हो, भिखारिन के मौज बाटे, हमार तो कुछ ना बाटे। चली, हमहू तू बनी जाई क्या भिखारी? चल, हमहू सब भिखारी बन जाए। अच्छा, दे दे भैया, रच्चे दे दे। ए, रच्चे दे भैया, ना आए बाटे अटवा दे, भैया। अटवा, अटवा। अटवा दे दे। अरे भैया, बियाह पड़ा हमारे लड़के वो का अटवा दे, हमारे लड़के को पैसे वो ना देता है, हमारे जो नहीं वो करा पड़ा है। ए, वो थामे हैं हमारा बड़का भैया। अगर दे देबा तोहारो बढ़िया से बियाह हुआ बीत जाए। बढ़िया से बीते चाहो ना बीते। अच्छा, नेतो देव नहीं बरती चले के। नेतवा तोहका दे दे हो। नेता छपाए अपने गाँव खातिर, तोहका खातिर नेता छपाए। ए, गाँव में जान हम हो, गाँव के पर जाए कहा सबकी। कौने गाँव कहा भैया? तोका जनात ना, तोका जनात ना, पटखौली के ही। काहे मारा हा? देबा कि नहीं, बताब, देबा कि नहीं देबा, ये साफ बात बताओ हमका। ना दे भाई। कैसे ना देबा? ए, सुनो, सुनो। का? जाई दे, आई घर पानी वानी पियाई। पानी वानी पियाई, लेकिन ई बरती चले कि नहीं चले, बताओ, हाँ? एका ना याद करी, बरती के दिन चले। बरती के दिन लिया चले हुए। ना तू ही जाए, किसान दारू वारू पी के हलवा मामा आवे। हाँ, बरती के बिहान नहिया दे सब जने। और का? हे भाई, दया चाहे जिंदा, एक गिलास पानी पियाई देता। अच्छा हो जा, अभी भी पनिया लाग दे दे, ना है तब भाई, गरीब गरीब हैं भाई, हमें शराब दे दे, हमारे बेटा लोग सदियो न हो जा। यार, बड़ी तेज गर्मी, ला पानी जल्दी ले आओ यार। जा लाई के आवा, जा हो पानी। क्या होता है? बहुत गर्मी है यार, पैदल चला चला हालत खराब हो जाता। अब गाड़ी लेके पड़े लागत है। भाई भिखारी गाड़ी ले जाता है। भाई निछान पानी पिए हुए। ये देखा, अगर मीठा उठा ले आओ यार भैया। अगर एका बैठे कह देबे तो लड़ाई के मांगे। ऐसन सारे भिखारी परा बाटे। ले यार मीठा भैया। मिठवा ना बाटे। जौन रिश्तेदार आए, ले आए हुई जरूर। अबे रिश्तेदार जानता है का लेके आए रहे हैं? हाँ। जानता है? हाँ। और सुजानगंज वाले रसगुल्ला लाए, हमारे लड़कियन खाए ले हैं। नतकियन। हमका खाते ना धई पाया। हमें का पता रहा कि भिखारी आए हमारे दुआरे। न पिए हुआ। गरम पानी दीन है। काहे के हमार गिलासवा फेंका है? मैं का कद पाप ना लिए बात रहा, हम बिसलेरी पानी पी थी, पानी ए, देखा, ये पानी भिखारी पिया था, हम तो छह नंबर ही ना, पानी पिए था ही। लइया बिसलेरी के पानी हमका भी दो, तब जा दुआर से, हम दुआर से भटबा नहीं करबा, हमका बिसलेरी के पानी ले जावा। ए रंगिया दादाजी। शराब दे दे, तोहरे बेटा भी आवे ही नहीं होए। शराब दे दे बा, हम अपने रिश्तेदार दे दे, रिश्तेदारवन के दे दे, पी लेंगे। शराब दे दे। हम सोची वो वाला शराब है, ये वाला। लड़की भाग जा, शराब दे दे, वैसे बढ़िया भाई, बिसलेरी पानी लड़की जानता है, लड़की जौन फंसी ना, हमरे बेटा ना लाई फंसी बा। का भागे? ओकर नंबर हमारे लगा बा। केकर नंबर बा? वही जवन लड़की बियाह होत बा। उनकर रिश्तेदार तो ना है भाई। ओनाइन ससुर, ओनाइन बाप आई है, हम तो का बे कहाँ पता बाटे, हम आजमावे जा रहे तुझे कैसे हद गया। अरे यार, हमें पता ना है यार, समझी यार, हाथ हो मिला, चला यार, बैठा, तो हमें पता नहीं यार, तू ऐसे बन गया यार। आ, चला, एक बैठे। तो का सब आजमावत रहे, देखी तुझे कैसे आ गया, हम तोर की बियाह नहीं करब। हाँ, भाई, ये बात, बियाह कर लिए बा। हाथ गोड़ जिन जोड़ा। भैया, बियाह तुझे बहुत खतरनाक आदमी है। हमारे की तार बेटी के रहने पा, तुझे पेट भर खाना न दे पावत जाबे। अरे, बेटियो रहे ठीक से, बेटा, ना लायक बाटे ने। लायक ना, तुझे पहले बता, तबही बतावत रहत गया कि हमार बेटा ना कमाबे ना करत। 80-85 हजार रुपया नौकरी करत। तब का और झूठ ये बोलत जात है? जानता है, नौकरी करत है ना, नौकरी करे, लेकिन हमें सबके ना देते, पता न का करत पैसा। चला यार, मिठवा लावा, बियाह तोहरे बेटी के भाई दे तो कुछ पैसा। अच्छा, मिठवा लियावा यार। जाओ अभी बैग।